लुपुर लुपुर जीभ होई, लार चुवई झउआ, बलमा हो लई अउता चाटी एक दनिका, बलमा हो लई अउता। लुपुर लुपुर जीभ होई, लार चुवई झउआ, बलमा हो लई अउता चाटी एक दनिका, बलमा हो लई अउता। हरदी अउ मिर्चा धनिया छोड़ाइला, हरदी अउ मिर्चा धनिया छोड़ाइला, उपरा से नमक एक पौआ, बलमा हो लई अउता चाटी एक दनिका, बलमा हो लई अउता। अरे सुशीला, बड़ी खुश नजर आवत हियो। का बात है, रील उल बनावत हियो, बड़े खुशी में हियो। अरे पिंकी, तू कहाँ यार? अरे और सब ठीक है पिंकी? हाँ सुशीला, सब ठीक है। अरे बहुत खुश नजर आवत हियो, का बात है? अरे पिंकी, हमार 2 दिन के पहिले शादी तय भवा है, बहुत बड़े घर मा शादी तय भवा है। हम बहुत बचपने मा यह सोचत रहेन कि हमार बहुत अच्छे घर मा शादी हुए, नौकर चाकर लाग रहे, तो वही मेर के हमार शादी तय भवा है। और एक तो और बात है ना, हमार ससुर हैं वकील, वकील हमार ससुर हैं, और जौन हमार पति होए वाले हैं वही डॉक्टर हैं। और एक खुशी का और बात है, जानत नाई हो, हमार पति जो हैं अपने महतारी बाप के एकलौता बेटा हैं, तो एमन देवरान जेठान के कौनो झंझटे नाई है, बहुत खुशी वाली बात है। अरे सुशीला, तब तो तोहार ठीक है बहिनी। अब हमरे कतन परिवार ना मिले भगवान, चाहे कुंवारे बैठी रहे तो का से नी। अरे हमरे तो बूढ़ो परेशान करत ही, देवरनियो जेठनियो सभे परेशान करत ही। अब दू ठो नंद ही वही तो और कलंक ही दादा, नंद नाई ही, एकदम से दुश्मन बनी ही। अब हमरे घर मा ई रिवाज है कि जे सबसे छोट रहे वही सारा काम करे और बाकी सब आराम करे। का करी बहिनी, बहुत परेशान रहित है। अरे पिंकी, ननद के कवन बात है, हमरो तो चार नंद ही, लेकिन उनके कवन बात है, उनके तो शादी ब्याह हो जाई, अपने घरे चली जइहैं, तो नंद के कवन बात है। वैसे हमार नंदिया बहुत नीक ही, आए रही हमें देखे तो बहुत मोहात रही, और दिना भर में दुइ तीन चक्कर फोन करत ही, हाल चाल पूछत ही। हमार नंदिया तो बहुत नीक ही बहिनी। आई जाओ सुशीला बहिनी, मने नंद केकर नीक होत ही दादा। अरे नवा नवा ही तो अभी तनी लगाव रखत ही, जैसे उनके घरे जाबो 2-4 महीना बीती तैसे आपन कला देखावे लगिहैं सभे। मने हमरे तो दुइये नंद ही हम परेशान हन, और तोहरे चार नंद ही तू कैसे झलबो बहिनी? अरे हमार नंदे इतना तप्ता चलावत ही, कहूँ कहीं हमें मैगी बनाए लाओ, कहूँ कहीं पास्ता बनाए लाओ, कहूँ कहीं मैक्रोनी बनाए लाओ। दिना भर परेशान किहा रहत ही, एक काम नाय करत ही। अरे हमरे जेठानी और सास से बढ़ के वह तपत ही, वह जान परत है कि कब कई बदला लेत ही हमार नंदिये। तो बहिनी हमरे दुइये नंदिये ही हम परेशान हन, और तोहरे चार नंद ही तू कैसे झलबो बहिनी? सोच समझ लियो, अबहीं सौकियर है, ई शादी नहकार दियो, ना करो। अरे पिंकी, ई का कहत हिउ? अरे ई ना कहो पिंकी, हमार शादी बहुत बढ़िया है, बहुत अच्छे घर मा हमार शादी हुअत है, और हमार नंदिये बहुत मोहात ही पिंकी। यही मेर तू कैसे कहत हिउ, शादी कैसे तोड़ दी? ई कुल ना कहो पिंकी। अरे सुशीला, तू जनते ही नाई हिउ आजकल के जमाना। हमार शादी होई गवा, हम घरवाली हन, यही से हम कुल जानित हन। और तोहार बेस्ट फ्रेंड होई, यही से तुहे बताइत हन, नहीं दूसर कोई होत तो ना बतावत, कहा जाए जब कुआं में कूदे दियो। लेकिन तोहार बचपन के हम सब दोस्त होई, यही लिए तुहे अच्छा गुण बताइत हन। बाकी तोहार इच्छा जस कहा जस करो, लेकिन आगे चल के पछताबो। नंदिये तोहार एकदम पानी ना पिए दिहैं। और चाहे जितना घर मा पैसा कौड़ी होए, सुख हो जाए, लेकिन अगर परिवार से नाई सुखी है तो बेकार है। नंदिये इतना तपिहैं, खाब पियब दुश्वार किहा रहिहैं, उठब बैठब दुश्वार किहा रहिहैं, हर पल मा बोली मरिहैं। हम जानित हन, हमरे तो दुइये ही हम कचान हन, और तोहरे चार ही बहिनी, तू कैसे झेलबो? अब बहिनी जवन हमें कहे के रहा, जवन कहेन, बाकी तोहार इच्छा कहे जस करो। सुशीला, अरे सुशीला, लागत है अम्मा हमार आई गई, गोहरावे लागे। अब जाइत हन अपने अम्मा से ही लागे बताए दीत हन कि हमार शादी हुआँ ना करो, हम ना करबै। जब ज्यादा चार चार नंद ही बहुत परेशान करिहैं, अब हम पढ़े लिखे हन, हम अतना ज्यादा परेशान ना होइ जाबे हुआँ। हम जाइत हन ही लागे अपने अम्मा से बताइत हन। ठीक है बहिनी सुशीला, अब हम जाइत हन अपने घरे। अरे बहिनी सुशीला, तू हियाँ कहाँ हियो? हम पूरे घर भरे में गोहराए डारेन, सब गाँव भरे में गोहराए डारेन, तू हियाँ का करत हियो? अरे दामाद कब्बे से नाई फोन करत हैं, तू मोबाइलिया कहाँ रखे हो? कहत हैं मोबाइलिया स्विच ऑफ है सुशीला का। तब बहिनी तू दामाद से बतुआई लियो। का करे वही फोन करत है अम्मा, कौनो काम है? अरे बहिनी, सभे गए हैं मार्केट, और वह पूछत रहे कि अपने मनपसंद के साड़िया लिए के होए तो आवे ले लिए, और नहीं ऑनलाइन देख लिए वैसे, वो डाला बह के कपड़ा लिए गए हैं बहिनी, तो बतिया कह लियो, बताई दियो। हे अम्मा, कहि दो ई शादी हम नाई करबै, हमरे बस के नाई है ई शादी, हम ना कइ पइबै अम्मा, हमार जिंदगी बर्बाद ना करो। अरे सुशीला, ई का भय अचानक तू कैसे बदल गयू? अबहीं तक तू अतना बतुआत रही, अतना खुश रही, सब नात रिश्तेदार मइहाँ फोन करके बतावत रही कि हमार शादी तय हुई गवा। अब ये अचानक का होइगा? का तोहरे मन मा उठ गवा? बताओ बहिनी, ऐसा ना करो, हमार नकिया ना कटाओ हमार बच्चा। अब शादी तय होइ गए, सब तैयारी बन गा, अब हमहू सब तैयारी बनाए हन। अभी ना कहो कि शादी ना करबै। अरे बतिया बताओ, का बात है? अम्मा, हम शादी यही लिए ना करबै, हमरे चार नंदी हम बहुत परेशान करी हैं हम्मै। जेकरे सबके एक्कै दुई नंद होती तो परेशान हो जाती, हम चार नंद का कैसे झेल पइबै? हमरे बस के ना है अम्मा, हम शादी ना करबै। अरे बौड़ही पागल नहीं के, मने नंद केकर परेशान करत ही। अरे जब तू सही रहबू तब नंदियो सही रही हैं। देखो हमरे तीन जनी ही, तोहरे तीन बुआ ही, केतना हम्मै परेशान करे ही। अरे हम्मै आज तक कबो रेरियाइन नाई हमार बच्चा, हमार नंदी एकदम भगवान के रूप मा ही, तनको भर नाई गलत ही। जब हमहिन सही हन तो हमार नंदियो सही रही हैं, और जब भौजाई गलत रही हैं तब नंदियो उनके साथे गलत करी हैं। तो नंदियन का सोच के तू काहे इतना भड़की हो? नंद हुए, उन्हें दुई बात बोली है तो तू सहि लियो बहिनी, ससुरार मा सब चीज सहइ के परत है, तब दिन कटत है। नाही अम्मा, हम ई शादी ना करबै, हम्मै नंद बहुत परेशान करी हैं। हम तू जनते ही कि हमरे खाना पानी बनावे के नाई आवत है, कौनो चीज नाई ढंग गुन है। और नंदी हमार तो लंका मा आग लगाए दिए हैं, हम ना जाबे, हम ये वही घरे शादी ना करबे। अब हमार जहाँ शादी करो, जहाँ ना सास रहे, ना ससुर रहे, ना जेठान, ना देवरान, ना नंद, कोई ना रहे, बस खाली मियाँ बीवी रही बस, और कोई ना रहे। हम यही मेर के शादी करो महतारी। अरे हे बच्चा, ई तू का फैसला करियो है? ई फैसला तहार गलत है। परिवारे तो सब कुछ है, अगर जेकरे परिवार नाई है तेकरे कुछ नाई है। परिवारे सब कुछ, परिवारे धन है हमार बच्चा, परिवार का देख के ना उबा करो। अरे जब सासे ससुर ना रही हैं, देवरान जेठान ना रही हैं, नंद ना रही हैं, तो तू आदमी एक ठो कहाँ पइबो? एह मेर के तो दुनिया हेरत हेरत परेशान हो जाबो, पूरा उमर कुंवारे रह जाबो बच्चा, शादी ना हो पाई। और ये कुल ना करो, ये कुल मनमा ना सोचो कि नंद परेशान करे हैं। और तोहार नंद बहुत नीक ही, आदि के पूजा ही। देखो दिना भर हम चार चक्कर फोन करत ही कि भाभी खाना खायू कि नाई खायू, तबीयत ठीक है कि नाई ठीक है। अब आए रही तुहैं देखै केतना मोहात ही। अब मोहइहैं बहिनी, ऐसना काम करो, नंद का देख के ना घबराओ और शादी के लिए हाँ करो। और तुहार उमर बहुत नीक कट जाई, बहुत नीक जिंदगी कटी। हम बहुत नीक घर हेरन है तोहरे लिए। कोई अपने बेटन का गड्ढा नाई खोदत है, सबे सोचत है कि हमार बेटी अपने घरे सुखी रहै। ठीक है अम्मा, जब तू कहत ही तो तोहरे लिए हाँ कह देते शादी के लिए, लेकिन हमें अगर कौनो दुख तकलीफ पड़ी तो हम तोहरे घरे झोरा झंखड़ी लाए के आए बैठबे का जान लिहो तू। तोहरे खुशी के खातिर हम ई शादी तय करित है, नहीं हम ई शादी के लिए इनकार करत रहन। जाओ बउरही, और नहीं कहे, इन्हीं के जाने कहाँ से इनके दिमाग में यहाँ आए गवा, नंदिये परेशान करी हैं। अरे नंदिये काहे परेशान करी हैं? जब तू ठीक रहबू तब नंदियो ठीक रही हैं। और जाओ दामाद से नी बात कर लियो, दामाद कब्बे से नाई फोन करत हैं, जाओ बात कर लो बहिनी, चली हम आपन काम देखी। ठीक है अम्मा, जाओ हम बात कर लेबे। शादी के बाद। भौजी तू अपने ससुरार में आई गयू, अब कौनो टेंशन खटका ना करो। हमरे चार बहिन हन, चारों बहिन मिलके कई लिया जाई, तुहें कौनो काम नाई करे देबे। तू हमार एकलौती भौजी हुओ। हाँ हाँ भौजी, तनको चिंता ना कियो, हमरे चार बहिन बहुत काम करा जात है, सब काम कई लिया जाई, तुहें कौनो काम करे ना दिया जाई। अरे हाँ हाँ, नंद केकर होत हैं, केकर होई हैं, जनी हो दादा, देखो भगवाने पार लगइहैं। अरे हमरे सखी के तो दुइये नंद रही, तो उनके गत रहा, हमरे तो चार चार नंद ही, हमार तो भगवाने पार लगइहैं। लेकिन हमहू होशियार हन, हमहू लांग कसे हन, देखा जाई। ए भौजी, हम तो सबसे छोट हन, अब हम तुहें पानी लाए के देबै। अरे ओ देखो, हमार छोटकी बहनिया भौजी के पानी लाए के दिए हो, देखो। पहिले वही सबे ऐसे कहत है, अब बाद में देखा जाई, भगवाने मालिक हैं। अब हे बहनी, आज कै तारीख है? हे भौजी, तू तारीख का करे पूछत ही, कोनो काम है? अरे नाही बहिनी, वैसे पूछित हन, जब हमरे आदमिये के नाई ध्यान है, तो हम तोहरे सबके कहाँ ध्यान है? तू सबे तो नंद हो, आपन वाली तो करबे करबो, नंद केतनो हुइहैं तो नंद नंदई रहिहैं। ए भौजी, हमरे सबे नाई जानित है कि तू हमार भौजी हो, हमरे सब जानित है कि हमार सबके दोस्त हो। हम सब पांच बहिन होइ गएन, चार बहिन रहेन, एक बहिन और होइ गएन है। हम सब बहुत खुशी हन। हाँ, हाँ, अभी तो खुशी हइये ही हो, और बाद में है देखियो, हमार जियब दुश्वार कइ देबो तोहरे चारों जनी। हम जानित है भौजी, तू तारीखिया काहे पूछत हो। और तोहार 31 तारीख के जन्मदिन है, हम जानित है, हमसे भैया बतावत रहे। और भैया गए हैं केक लावे और बैलून लावे, अब हमें सब केक वेक लावा जाई और बढ़िया से नी खीर पूड़ी सब बनावा जाई। और भाभी भैया सब केक कटिहैं, अब सब खावा जाई। तूसे तहार भैया बतावत रहे बहिनी? हाय रे हमार बाप, हम जानी कि हमार आदमी ही नहीं जानत है, भुलान है। वह देखो बहिनी, सब चुप्पे चुप व्यवस्था करत हैं केक वेक लावे कती, हमें तो कुछ पता ही नहीं है। अरे भौजी, हमरे चारों बहिन बढ़िया खाना वाना बनाए आवा गए, सब सजाए आवा गए, भैया केक लावे गए हैं, अभी सब तैयारी करा जाए, चलो केक वेक काटा जाए। हमें सबका पता है, हम सब तुम्हें नहीं बतावत रहेन कि अब चुप्पे में है भौजी के यहाँ अचानक खुशी दिया जाई। अच्छा, सबे बातें ना बनाओ, अब चलो सब केक कटाओ तो, जल्दी केक कटाओ, मुहूर्त निकला जाते केक काटे वाला।